ले, ले, ले। जा, जा भाग, पानी लाओ। साढ़ू भाई। साढ़ू भाई, साढ़ू, बैठा, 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 बैठा। अरे भाई साहब। साढ़ू ससुर आए रहेन पैसा दे, बार सार पक गए कुल। कमाए के रहेन दिल्ली, आए रहेन हमरे लगे पैसा मांगे। उहउ एक बोरिया ना आए, दो दो बोरिया लइके, बोरिया बोरिया पैसा लइ जाई ससुर। अपनो त अपने चार हाथ पगहाव लिए कहीं। ओका ना देखे कि हम उधार ओसी ली नहीं, हम तो ओसी खुदे पैसा मांगे गए रहे, आ तू ससुर चला आई है हमरे लगे तो दुई बोरा लइके रुपये मांगे। तबई बरवई पक गए ससुर के, तबई गंदा नारग लगे रहत रहे, ससुर मर गए होते तब। दो दुई बोरा लइ आए ससुर, उन्हें रुपये लइ जाइए। हाँ, देखे दिल से याद करता हूँ। हेलो। हेलो। हाँ, के हेलो हेलो करता हूँ? हाँ जीजे, हम बोलते ही। जीजे, कौन जीजे? साढ़ू भाई? हाँ। अरे दी नहीं, उनका चार बोरा रुपये दी नहीं, दू ठो लइके आए रहे, दू ठो अपने लगा भर के दी नहीं। ओका नहीं, हमरे लगत आई हन। का तन फोनवा कइके रखे, हाल चाल लेल, कहाँ फांसी लगावत रहे ना आपका? नहीं, नहीं, फांसी उसी नहीं लगावत रहे, हम तो ई पैसवा हिलावे चढ़त रहे, तबले उसे भाग लेन, का करी? और अपनो आए रहेन, एक मिली कौ लिए आए रहेन। कवन बड़की दीदी? अरे, तू बड़की दीदी को भूल गया? कवन बड़की दीदी हो? अरे जीजे, कहू जनी जवन है। अच्छा, तू तीन बहिन हो का तू सब जनी? और का? का बात करू? शादी बियाह होई है, तोका पता ही नहीं बे, तोरे, हम दीदी नहीं बताई ना। बियाह मना आए रहेन का हो? नाही, वो सब तो मुंबई रहत रही। तब आज हम जानी न पाए, बाकी तेलवइये तब तुम जानी ले। नाही, वो नहु आवत हैं। अच्छा, अच्छा, आवत हैं, पैसा ले जाइए उनहु का? का जीजा मजाक करते हैं? एकदम जान ला दिमाग खराब हो गया। कमाई के रहत गए ना? और का? कहाँ गए रहे हैं? मुंबई। अच्छा, मुंबई के रहे ना? हाँ, अब मतलब कि अच्छा खासा पेमेंट पावत रहे, पैसा वैसे कमात रहे ना? हाँ, 50-60 हजार महीना कमा लेत रहे। अरे राम, 50-60 हजार? हाँ। एक काम करा। हाँ। रखा, फिर हम चलते ही मिले, ठीक है, उनसे जाते ही तुरंत मिली थे। पहुँचते ही, बस 1 घंटा के अंदर पहुँचते ही हम। ठीक है जीजा, फांसी उसी जिन लगाया। नहीं, नहीं, उ हिलावे चढ़त रहे, फांसी लगावे थोड़ी जात रहे हम। पैसा हिलावे जात रहे तो साढ़ू भाई हरेम का खींच लेन, कहन कहाँ पेड़े चढ़ा जाता है। ये तो हियाँ आके बतावत हन कि बहुत बड़ी घटना होई गई। नहीं, नहीं, वो सब कौनो बात नहीं है, साढ़ू भाई से कहा था, बाकी हम पैसवा हिलाए जाते ही रहे, हम जाए तो परस हिलाए हिलाए भेजी तारा। अच्छा, एक काम करा सढ़ुआइन। हाँ, बोला। अब फोनवा रखा, अब हम चलत ही, ठीक बा? ठीक है। हाँ, देर होत बा, घाम से, घाम उम देखा तो कपार चढ़ गया, जल्दी जल्दी पहुँची हम। ठीक है, ठीक। बड़का साढ़ू कमाए गए हैं मुंबई से। सढ़ुआइन तो कहत हैं 50-60 हजार रुपये महीने कमात रहे हम। काम होइ जाए हमका लागत भाई साहब। एक आध लाख रुपये लेबे करब साढ़ू भाई से। भाई साहब, अगर 1 लाख रुपये साढ़ू दे देंगे, तब फिर इधर हम लाद देबे। अरे यार, भाई नमस्कार। नमस्कार, नमस्कार। ओ भैया सूरज, कहाँ जाते हैं? अरे यार भैया, बहुत परेशानी में ही भाई साहब यार, जाते ही साढ़ू खियाँ यार। का बा, कौनो ज्यादा परेशानी है का? अरे बहुत परेशानी है यार, लेंटर लादे बनिए ही यार, दो कमरा बनाई देने, लेकिन लेंटर के पैसे ना हो, का होता है भाई साहब, चड्ढी बनिए सब दी जाएगी, लेकिन पैसे नहीं। अरे तो यार सूरज भाई, जब तोहार दोस्त जिंदाबाद बा, तो हमसे काहे कहा ना आए? अरे यार, हम तो मिलबे नहीं करा, तब से सुने रहे तू कमाए चला गया मुंबई। हाँ, गत रहे। अब तोहार नंबर संबर ना आया। हाँ, ये तो नंबरवा चेंज हो गया। हाँ, तू भाई जो पुरनका रहा लगावत रहे यार, लगबन करे साहब, पता न का बतावे, दखौने भाषा में बोले, समझ नहीं पाए कुछ। तो लेंटरवा अबे ना ढाला? अबे ना ढाले भाई साहब, कुछ यार पैसे कौड़ी हो जाए। अरे यार, कितना चाहिए बतावा यार। यार, 50,000 दे भाई साहब, बस ज्यादा ना है। हम साथे लइ चली थे यार 1 लाख रुपये, 50,000 बात करते, अनल 60,000 लइ ले। अरे, अब तो बड़वार आदमी है, जब भाई साहब। ला, 60,000 बा। चला, ठीक है। 60-65 हजार बा। बहुत बहुत धन्यवाद। जब तोहार इच्छा होई सूरज भाई, दोस्त है यार, आपन खुद दोस्त है, जब इच्छा होई तब देहा, लेंटर पाव एकदम पूरा बिंदास ढाला, ठीक है? भैया, बहुत बहुत कौनो चीज दिक्कत होई बताया यार। अरे ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद। जा देख ले साढ़ू की हाल चाल ले। हाँ, इतना दूर आई, साढ़ू की चले जाए। ठीक है, ठीक है। ना कहीं ये तक आए रहे, दोनों बम्बई कमाए के आई। ठीक है, एक आध दिन आया घर, दिक्कत होई बताया और दे देबे एक आध दिन जाके। अरे ठीक, ठीक, हाँ यार, दोस्ती में ऐसन कवन बात है यार? यार, तुरंत ही पहुँचे, मगर हमारा गिट्टी सिट्टी कम पाए। बताया यार। ठीक, ठीक। ठीक है, चलिए। नमस्कार, नमस्कार। हमका क्रीम चाही, गोर होई वाली। अरे तो कहाँ से लाइके देई क्रीम तोका, हाँ? क्रीम चाही गोर होए वाली। चली हो मने हीरोइन। और का, गा रहत हूँ बम्बई, काउ लइया, जल्दी जल्दी में जौन खरीदे क्रीम वो भुलाई गए हुई। हाँ, काहे भुलाई गए हो जल्दी माँ? तब उन्हें तो भगा गाड़ कुदाई के। अच्छा। बड़ी आई हो चपर चपर बोले। हाँ, बहुत बोलता है। मेहरारू बनी हो तू। दे दागने क्रीम में पैसे, देखा था कुल गाँव के मेहरारू सब लगावत है। ऐसा पैसा ना हमारे लगे। 10,000 रुपया मैं चाही, चाही। तो कहाँ से देई तोका रोज हर दूसरे दिन 10,000 रुपया? तू देखत है रोज बम्बई से कमाई के, का करा कुल पैसे तू? कौने मेहरी के देता तू? तोरे मौसी के देहे है। हाँ, हमरे मौसी के ऊपर जा, पूछ ले वही अपने मौसी से। हाँ, बता, बता। मड़ही में रहत है, हाँ, तोहका ना जनात बाटे, पैसा को लियावत है, लेंटर ढलाई के बाटे। चाहे लेंटर ढलाई, चाहे ना ढलाई, लेकिन हमार क्रीम आए तो आए, चाहे जहाँ से आए। कहाँ रहबू? कहाँ रहबू? क्रीम लगा के रहबू? हाँ, हम रहबे, रह लेबै। का क्रीम चाहे, चाहे जहाँ से चाहे क्रीम। कहाँ से ले आई दही तोका क्रीम, हाँ? चाहे जहाँ से। बड़की हीरोइन बने चली बाटू। नौटंकी में नाच देखाबू का? काली काली उठे, हाँ? कब्बर नजनी कहाँ से क्रीम लगाई हैं? आपन मुँह न देखा चमकत, भागा। अरे बाप, अरे, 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 अरे। भाग भगवती का, दे, अरे, कहाँ से दे तोका पैसा? पैसा, पैसा, अरे, भगवती का। अरे राम। दे पैसा भगवती का। अरे, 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 का बा साढ़ू भाई, का बा रे? अरे, साढ़ू भाई, मोबाइल मारता हो। साढ़ू भाई, बचा ले। तहार सढ़ुआइन बड़ी मरकही होइ गई बाटे। बतावा, इनका क्रीम चाही, गोर बनिहीं। बतावा, कारी कब्बर ही नहीं, गोर बने चली बाटे, क्रीम पीते हमका मारत बाटे। अरे, मुंबई के रहीन तब उन्हें गोरानी ने। देखत है, घर झुग्गी है। हाँ, लेंटर लादे के बाटे। हाँ। हाँ, पैसा। लेंटर लादे चाहे ना, हमका क्रीम पैसा बतावा। चाही। ओ साढ़ू भाई, ये सबे तीनों बहिनिया इसे एक किसी में अरे, तीन के तीनों बहिनिया वैसे बाटिन। हमरे साढ़ू भाई बहुत दिलदार आदमी बाटे ना। 10, 20, 50 जितना तोका मांगे क होए, हमरे साढ़ू भाई दे, साढ़ू भाई। ए, दे दे, कुछ बकरी, पैसे दे देता। पैसा दे दे। हाँ? का बुरा 10,000? अरे, 10,000, हमरे साढ़ू भाई बहुत बढ़िया आदमी बाटे ना। इनके किनारे मनई, अगर ये दुनिया में हेट होबू ना, तो कतौ ना पाबू। नहीं देता काम। भैया, हमार साढ़ू भैया बहुत अच्छा आदमी है। रहिया दे दे। अरे, कुछ पैसा ना, हमरा साढ़ू भाई बहुत अच्छा आदमी बाटे। ये बहुत पैसा वाला बाटे, पैसा दे। हट, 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 हट। हमरा साढ़ू भाई दुआरा बाटे, तो हाथ से पैसा लेता है। ले, ले, ले। जा, जा भाग, पानी लाओ। साढ़ू भाई। साढ़ू भाई, साढ़ू, बैठा, बैठा, बैठा। अरे भाई साहब। बैठा, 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 बैठा। अरे, काव लखात है टुकुर टुकुर? अरे, साढ़ू भाई, पानी लाओ, पानी, जल्दी आओ। जीजा, साढ़ू भाई। पानी ले जाए। अरे, का पूछत बाटे? पूछत का बाटे? जल्दी आओ। साढ़ू भाई, पानी वानी रहे दे। रुको, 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 क्या सुना? साढ़ू भाई। पानी वानी रहे दे, ए! पेट भर गया है। साढ़ू भाई थका हालत, पंखा उंखा लगाई दे। अरे नहीं बस, साढ़ू भाई, ज्यादा इज्जत नहीं बस। आज तोका घरे नहीं जाए बा, आज हम मुर्गा मछली ले आओ, अरे बनाओ। नहीं, नहीं, हम मुर्गा मछली नहीं, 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 साढ़ू हम जाए नहीं दे। अरे हम छोड़ दे, मुर्गा मछली छोड़ दे, साढ़ू भाई। आज रुका, अरे कुछ पैसा ले हो तो ले आओ, जाए मुर्गा उर्गा लेता हूँ। हाँ, और पैसे? अरे ये तो है लेंटर लदावे खातिर। अरे कुछ ले हो तो आज रुका, आज मुर्गा बनाओ, आज पार्टी करवा, जा, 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 लाओ एक काम करा, लाओ कुछ ले आओ, एक काम करा। हाँ। हमार वो साइकिल ले लो, का बेच दे। ना, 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 साढ़ू भाई। अरे मोबाइल ले ले, का बेच दे। ना, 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 अरे साढ़ू भाई, अरे। ले आओ, बकरा बनवाई दे। ना, ना, अरे, एक ले रहा है, एक ले रहा है। अगर और कम परे चला, हमारे घर चला, अपन जमीन की लिख दे ये। नहीं, अबे ना, अबे ना। हाँ, बताओ, ठीक है, लेकिन हम कब चले घर? ना, ना, अब जा, जिन। अरे, आज रुका, इतने दिन पे आऊ यहाँ, जो ना चला जा भाई से हाल से। बस, बस। अरे, अरे, पनिया लेके निकला था रे। अरे, बस, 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 चढ़वा रहा है। अरे, अरे, कहाँ साढ़ू भाई? ठीक, ठीक। अरे, अरे, बैठा थका को मीज दे रहे। नहीं, नहीं, बस, मीज दे। ठीक, ठीक, ठीक। अच्छा, ठीक है साढ़ू भैया। हाँ। नमस्ते। भगवान हमका दो ठे साढ़ू दीन है, दोनों सारे गाड़ी खोला। पहले वाले से गए सारे मांगे पैसा, कुछ पैसा कौड़ी दे देंगे, वो सार हमका लूट ले, लूट का ले, सार बोरा लेके आ गया। अरे करे लगे गए तो सरवा कहा था, जोन लीर रहे, वही दे दे हमका पैसा, 50-60 हजार रुपये ले, दूसरे सुधार, सुशील भैया सुधार ले, ए सड़ुआ साला ले, हमार का बताई भगवान, हम एकदम अब परेशान हो चुका ही। अब हमका फिर सुशील भाई लगे जाए के पड़े, कहत रहे ना, अगर जरूरत पड़े तो अबे 1-1.5 लाख रुपया और दे दे। अब वो नहीं लगे जाता ही, एक लेंटर लदवाओ।